माई हो, खाना लेके आवा, दिहाड़ी खट के आइ गए। आइ गए बेटवा। बड़ी तेज भूख लाग बा, जल्दी आवा। ला लाल, ला खाए ला। का रे माई, ई का हो रे? इतना मेहनत कइ के आवत है, पूरा जान खतम होइ गई, और तै नमक रोटी लिया के धइ दी। अरे बेटवा, जवन दाल बुन्ना रहा ना, काल संझवई खतम होइ गए। ये नमक रोटी बनाए रहे, लेके आए, ये खाए ल, का करी? हे माई, ये हमसे खवाए वाए न, निहो नमक रोटी, ये गरीबी हमसे देखा ना जाते। तब का करबा बेटवा, गरीबी में ये खाई के परे। नाही माई, ई कुल हमहू से न खवाए। अब हमसे ई गरीबी न बर्दाश्त ना होत बा। अब हम और छोटका जात हई परदेस कमाए, ताकि नमक रोटी से ना हमने छुटकारा मिल जाए। हे बेटवा, अब तोहरा सब ऊपर बा, जवन करई को करा, हम बूढ़ मतारी का करबई करब। हे छोटका, माई सही कहत बा, अब जवन करे धरे के बा ना, हमने करे के बा, महतारी थोड़ो करे। चल एके अब खाना जिन खाओ, चल निकल चली परदेस। हमहू ठान ले आई, अब जिंदगी में ना कुछ कइ के देखावे के बा। भैया, हमन लोग परदेस चलब, तन मन धन एकदम लगाए के मनहा से ड्यूटी पानी करब, कैसो भी कइ के हमन लोग जौन है ई गरीबी के खत्म कइ देब। अब अच्छे से कमाब, अच्छे से खाब, अच्छे से रहब। हाँ छोटका, तै सही कहत है, ई दिहाड़ी खटे न कुछ होए वाला ना बा। चल माई रे, हमने भाड़ा किराया व्यवस्था कइ दे, हमने निकलब परदेस। अरे हे बेटवा, इतना ही पैसा रहा हो तो तोहरे सबके दाल बुन्ना न देइत। जा कतौ व्यवस्था कइल पैसा के। ए छोटका। का भैया? हम सब गरीब है, हम सबके के पैसा उधार कौड़ी दे? जानता, पैसा कौड़ी मिले वाला ना बा, चला विदाउट टिकट चली। सही कहत है, बिना टिकट चला जाए, अगर टीटी चेक करे आए ना, हम लोग लैट्रिन फैट्रिन घुस जावा जाए, कैसो बच जावा जाए। चला, लैट्रिन ना घुसे, जेल में तो घुसाए। हाँ। एक आध दिन जेल में रहा, पार होइ जाए। पार होइ जाए, चला। चल माई, हमने निकरत है। चला लाल। लाइटियो कट गई, नाई आवत, चूल्हा गरमाए के नहाए के पड़त बाटे। चली कैसे गरमाए के नहाए ले, दिनवा चला गए, लेटो होई गए बा। हे मलकिन। का मालिक? हम जात हई परदेस। परदेस जात है? हाँ, अभी दिहाड़ी करे न, गरीबी कटे ओटे न। दिहाड़ी हर भर करत रहा, हम सोचत रहे कि जाए तो कुछ पैसा कमात हन, लियावत हन। अब हम परदेस जाए के कहबे, हमका कहीं हमसे दूरी बनाए के रहे चाहत है, तबे हम नाई कहत रहे। हम सोचत रहे देश परदेस जा कमा, कुछ पैसा जहिर आए, घरे रोज खर्च होइ जात। ठीक है मलकिन, हम जात हई, माई के सेवा वेवा करू, माई के सेवा में कौनो कोताही वोताही जिन करू, ठीक? ठीक बा, हम अपन ख्याल रखा, हम माई ख्याल कर लेब। तब चली? चला। अरे मम्मी से आशीर्वाद ले तब जाना। मम्मी से आशीर्वाद आशीर्वाद ले ले है। एकाएक तोहार मूड बन गया। हाँ। ए हो, रुका जाई, खाता नंबर लेते आई, कमावत के हम पैसवा भेजबा। के हम पैसवा भेजबा? एकर का मतलब हो? माई बाने, माई खाता में पैसा आए, अब आज तू मलिकाना लेवे के चक्कर में पड़ी हो। चला ठीक है, कौनो बात नाई है, माइन खाता में भेजा। हम सोचे माई बूढ़ पुरनिया है, कहाँ आंके बैंके में दौड़ी है। फालतू जुबान ना, जवन तू चाहत हो ना, कुल समझत है। अब हाँ, इनकरे खाता में पैसा लगावे लागब, इनकरे खाता में मलकिन बन गया है। अरे हम मलकिन बने के ना कोशिश करत है, पैसो लिया के अम्मा ही दे। हम ही सोचत है बूढ़ पुरनिया इन कहाँ दौड़ी है। तू ओकर खियाल जिन करा करा, अपने अधिकार तक रहा करा। ठीक। रहा हमें खाता नंबर नंबर दे के हम चला जात है। जा बिगड़त रहत हरदम, अपन ख्याल रखा। अब गहन परदेस कमाए, अब दिन जरूर बदले। अच्छे से घर होए, दुआरे एक गाड़ी होए, और अच्छे अच्छे स्कूल में लड़कियन के नाम लिखवाए, अच्छी अच्छी साग सब्जी खाबे, और जहाँ जाब ठाट बाट से अब जाबे। नाहीं तो दीदी बहनी से लुगा लहंगा मांग मांग पहन के जात रहे, अब कमाए गई हैं, पैसा भेजी हैं, सब कुछ व्यवस्था होई जाए हमरे। चला जना कमाए गए। छोटका। हाँ भैया। देख चलत है ना? हाँ। एकदम लगन से कमाए के बा। हाँ भैया। हाँ, ई ना कि तनी से हमार मूड़ पिराए गा ड्यूटी में जाब, तनी से गोड़ पिराए के ड्यूटी में जाब। एकदम लगन से कमाए। हाँ, तब तक भैया लगन से कमाए लेब, जब तक हमें कुछ बनाए बिगाड़ लेब, तब तक कमाए के बा। अबहीं तो हमरे मन के बात करे। हाँ। जब तक हमने पूरा एस्टिमेट, घरे दुआरे भरे के पैसा, बिजनेस के पैसा हो न जाए, तब तक आवे के ना बा। खसके के ना बा। हाँ, समझ ले। ठीक भैया। बल्कि दवाई खाए खाए काम करे के बा। हाँ, करे के भैया। चल, यह दृढ़ प्रतिज्ञा ले ले। हाँ। और कान पकड़ ले। हाँ भैया, कान पकड़। चल। आवा। बेटवा आज साल भरे से गहन परदेस कमात हन, फोन तार करही त इन्हें कही कि हे माई पैसा भेजत है, इहाँ देश का लड़किया हन, 1 महीना 2 महीना जाए तबे पैसा भेज देही। माई ले आपन दुख तकलीफ देख, खर्चा बर्चा देख। हमार लड़के पता न का करत हैं, कुछ ना देत लेत ए हैं। माई! का बिटिया? गोड़ लागत है। खुश रह रनिया, कैसन बिटिया? बिना फोन ओन नाई किही कि हम आई, आई का कैसा? अरे माई, तोके सरप्राइज देवे अइली है ना कि फोन करब त तू जानत रहबू, त इतना खुश होतू। अच्छा। हाँ, गाड़ी से ना आई जानू, रोज रोज बैठे बैठे गाड़ी में उबियाई गए रहे, हमके आज चलत है ऑटो से। अच्छा। हाँ, ऑटो से आए, फिर पैदल आए इतना दूरिया। चल बिटिया, और जानता ही भैया है ना, हो सके फोन कर दे, आवा लिया चला हमका। अच्छा, चल ठीक बा। और बताओ, आगे कैसे रहू तू, कैसे तोहार परिवार है? परिवार कुल ठीक बा, एकदम मस्त बा, स्वस्थ बा, परिवार, घर दुआर सब ठीक ठाक बा। अच्छा, अच्छा। आ जानत हो, शादी के साल हमार गिरा बा। कहिया है बिटिया? अरे यही महीनवा में 5 तारीखिया के। अच्छा, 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 हाँ। चल खुशी की बात बा। आउ कहा थी माई ना, एना पारी सोचे थी ना खूब बड़ा प्रोग्राम फाने है। अच्छा। हाँ, आ 4-5 लाख रुपया लागत बा। का रे बिटिया, अरे अपन रान परोसी खियाए पियाए दे, त काहे इतना लंबा चौड़ा प्रोग्राम फान दे है? तोहरे नियत बियाहवा में डुगडुगिया पीट देलू, अन्हारे अन्हारे विदाई कइ देलू, कोई देखेस ना। अब सोचत थई ना कि शादी सालगिरहवा अइसन कइ देही कि सब जान जा कि हम इनकर मेहरारू है, ये हमार मनसेधू हैं, और इनके घर के हम पतोह है। अच्छा बिटिया, त उहे नेवता लेके आई है क्या? हाँ माई, नेवतो लेके आल है, आ कुछ पैसवा का जुगाड़ करे लिया कि 2 लाख रुपया तोहू दे दे तू। अरे का बिटिया, बेटवा साल भरे से गए न भाई, एको पैसे कौड़ी ना देहन, हमार स्थिति जनता ही है। अरे माई, त कहाँ तोरे चार छठे लड़की है, अकेले हम हई, भले बड़कवा घरे करे हो त का से, बाकी नैहरे से मिलब जरूरी रहा था। हमका 2 लाख रुपया दई दा। चुप रहो बिटिया, तई अपने ससुरे जितना अरती सकती रही उतने फाने होती। हमरे भरोसे त जानत हई है कि कहाँ पाइब, कहाँ से माई हमार दे, दाल नून अटतई नाई बाटे, तई और भूजत हई। ए माई सुन, अपने शादी के सालगिरह में ना ऑर्केस्ट्रा फाने हई, झांकी वाली आई है, बम्पर सिस्टम खाना, 76-70 भोग लगवाई बढ़िया से। हे बिटिया, माफ करा, 2 लाख कहा था, हम 2 रुपया न दे पाई, हमरे पास इतना शक्ति भक्ति ना आइबे। का कहलू है? ई बतावा, मौके दर मौके ना देबू त कहिया देबू? जान ला, पैसा ना देबू ना, एना पारी, त ना हम तोहार बिटिया, ना तू हमार माई, हमार तोहार रिश्ता खत्म, समझ ला। हम अपन हथवा गोड़वा थोड़ा तोर बेच के देब, अपन घरा बेच देई का तोहर मारे? अरे तोहार रिश्ता अपने दरे, हमार अपने दरे, रिश्ता खत्म हो जाए चाहे जवन, हम ना दे पाइब, जा। तब जात हम तोहरे घरे से जानू, बड़ा पैसा ना देत हऊ जवन, समय पर हमरे काम ना देत हऊ, कैसन मतारी? अरे हे बिटिया, का इतना गुस्सात है? अब आ गई है त पनिया पी ले, एके तोर भौजाई बा, उससे कम से कम मिल ले। पनिया नूनवा तोहर तेल लेवे जा जानू, जब हम जोने काम से आए ना करू, हम अब पानी पिए आल हईन, हम ना पिए पानी, उधर भौजाई मर जाए, चाहे जर जा, हमसे उससे का मतलब? जोने काम से आए ओकर पूरा ना करू, अब पानी अरे पिए। बिट्टी, कब आऊ बहिनी? नमस्ते। नमस्ते, नमस्ते। कुछ काम से आल जाते। अरे काहे गुड़िया ऐसे जात हो, पागल हो का? अरे अम्मा, बिट्टी कैसे अचानक कैसे आई गई? अरे, अरे, दवाई के तो चली आए है, तो बार पूछत जाते जासूस भलो का? अरे दीदी, हैवी दैवी केहू आवत है, ऐसे कैसे? तोहर गड़िया कहाँ खड़ी बा? गड़िया वाला छोड़ के चला गया, बोला ले फोन करके चली जा, हटा। अरे हमेशा तो फोर व्हीलर लेके आवत रहो, तीन तीन चार चार बैग साथे आवत रही, अब की कैसे एक टुल्लू पंप नान भर टांगे हऊ? अरे हमार मन, हम चाहे चार ठे बैग लेके आई, चाहे एक ठे बैग लेके आई, हमार पूछ जात मत कर, हमें लेट होत बा। काहे इतना गुस्सा में हो, कैसे तुरंत ही जात हऊ? हमरे देखा दवाई लेवे के, हम जाती डॉक्टरी, हटा। नहीं। रहा बूढ़ा, मरा ही। अरे का बात है, काहे इतना गुस्सा में हो? कुछ ना गुस्सा में, का गुस्सा में है? अम्मा का भा बिट्टी के कुछ बोल दो का उल्टा पुल्टा? हे बहिनी, का उल्टा पलटा बोल दे, ओकर लड़कियों के तबीयत खराब रही, आई रही दवाई के, जात बा जाए दे। माई त माई हमार बन ना पास, तू बड़की माई बना, तू हटा, हमें जाए दे जानू। अरे बिट्टी, गुस्सा ना कही जाता है। चुप रह, तू हटा पहले। अरे कम से कम दूध रोटी खा। अम्मा ई का है? ई अच्छा ना लागत ऐसे आइब जाब। हे बहिनी, उ सब दिन कैसे झरही तरही हो गई है, का बताई ओकरे बारे में। जात बा दवाई के आई रही, जाए दे। चला दू रोटी मैदा हम खाई पी, जाए दे जात बा। अम्मा तू का करे झाड़ू फाड़ू मारे ले आगा तू, हम जब तक है झाड़ू फाड़ू ना मारे देब तो है। बुढ़ाई गयो बे तक झाड़ू मार तू, चला दे हाथ गोड़ धो। चल अच्छा। दुलहिन आवा हो। अरे अम्मा ला। दा बहिनी, दा जवन मिले प्रेम से। कुछ चाहत बताओ फिर लेके आवत है। चला ठीक है। हाँ, घटे बढ़े मांगू। अम्मा। का हो? हमरे मालिक फोन के हैं। अच्छा, अच्छा। हेलो। हाँ माई। हाँ भैया, कैसे बाटा? ठीक है ठाक है माई। अरे हमार लाल, और बतावा? बस एकदम बढ़िया है। ये कहत रहे ना, हाँ, हाँ। ढेर दिन से आशा जोहत रही होबू कि कहिया हमार लाल पैसा पठवाए। हाँ भैया, बहुत दिन से इंतजार करत रहे तोहार। हाँ, तो माई हमने सोचत रहे थोर थोर का भेजी। अच्छा। एक्कै दाएं ढेर के लगाई। अच्छा बेटवा, केतना भेजत हा? माई देख, हम 3 लाख रुपये भेजत हई। अरे अम्मा, जमीन लिखाई लेवा जाए। अच्छा बेटवा, अच्छा। हाँ, तो 3 लाख रुपये भेजत हई, और वह जौन है अकाउंट नंबरवा अपन हमरे मेहररुआ से ना मोबाइलिया से मैसेज करवाए दे। अच्छा भैया, अच्छा, अच्छा, तुरंत करवावत हई। हाँ, हाँ, ला दुलहिन, हमरे पासबुकवा के नंबरवा ना उनके खतवा में, उनके लगा भेज दे, बताए दे। कहो हे। का हो? अम्मा, या ला देई नंबरवा का आपन दे देई? मार देब, वहाँ मलिकाना लेके कोशिश करबू, यहीं से मारब ना, सीधा पलट जाबू। अरे अम्मा, जात है सुरती बीड़ी आने, पैसवे कम आपन घटाई देत है, सुरती कम लेके आवत है, पैसे निकाल जाए, वही को झटक उटक लेते। नहीं, नहीं, कुछ न होए, तो रात हमरे माई के चरखा चला, हमार माई ने कुल 500 तोसे आगे हो। अच्छा। उठाओ, तनिके फोन लेके हट अलगे ता। अम्मा, मैसेजो कह के आवत है, कहाँ बैठी हो, सूंघा जी। हाँ, मस्का। तू जा, अब ना अपने बिटिया से रिश्ता ना तोहरा, हमार बिटिया रिसियाई के इनसे गए, रोई के गए। अब हमार बेटवा पैसा पठवत बा, 2 लाख रुपया ले जाई, ओके पहुँचाई आई। ना बिटी हमार रिसियान रहे ना, त अच्छी बात ना बाटे बेटा, तब ढेर दिन तक कमाई, फिर पैसा हमें दे देही, यही में भलाई बा। चल थई देखी, पैसा भेजे। ठीक बा हो, तोहे मैसेज हम सेंड कर दे। चला ठीक हो, बहुत अच्छा करू। अब हाँ जुरते हम पैसा जवन हो ना लगाए देत हई। एक बात ही कहत रहे। हाँ। ढेर दिन से रटे रहू, हमें पैसा दा, मेकअप का सामान लेके बा, साड़ी लेके बा, ठीक हो? अरे इतना ढेर जब पैसा भेजत है, कौनो बड़वार काम करब की? नाही, हम जवन तोहे समझावत हई उतना करा। हाँ। मेकअप सेकअप जवन सामान फमान तोहार घटा बा, ले ले, 20,000 रुपये माई से ले ले, ठीक? ठीक बा। हाँ, फट से लेके अपन तोहू ले ले जवन करे के होई। ठीक बा, अपन ख्याल रखा। ठीक हो, हम पैसा जल्द ही लगावे तुरंत। ठीक। Bye bye. Bye, I love you. I love you too. कितना हमार आदमी अच्छा है, अगर काश लगे होते न, इतना मेकअप का सजी तो कितना खुश होते। चला कौनो बात ना, अब कभी ते अइबे करिही। अब बैंके जाए के बा, कौनो दिमाग लगावे के परे। अब वहाँ निकरब ना, पतोह पूछताछ करे, "कहाँ जात हऊ अम्मा, कहाँ जात हऊ?" कौनो दिमाग लगाई। अरे, अरे माई रे, अरे बप्पा रे बप्पा, अरे माई रे, अरे माई रे। अम्मा, ए अम्मा, का होई क्या? अरे दुल्हन, अरे दुल्हन। अरे अम्मा, हम तो वो फोन में बतियाते ना, तोहरे का होई क्या? बड़ा जोर चक्कर आवा दुल्हन। अम्मा, चलो दवाई के। नाही दुल्हन, ऐसे ही अम्मा, चलो हम चल थैली जाए के। नाही दुल्हन, सुना, हमरे एक दाईं ऐसे ही और आए रहा, हमरे, अच्छा, अब होश होत, धीरे धीरे आराम होत है। नहीं अम्मा, चलो तोहे हम दवाई दवाई दे, पैसा भेजे बाटन जानू, टेंशन जिन ला। नहीं। चलो तू निकाल के दवाई ले ले। नाही दुल्हन, शांत रहत है, जियरा आराम ही आवत है धीरे धीरे। हम जात हई दवाई ले ले, इतना हम ना नहीं अम्मा, कुछ ही अकेले हो जाए तो कैसे जाबू, बिना सास को जाबे हम। अब एक हमरे ससुर का अकेले ही हऊ। हाँ, नाही दुल्हन, चुप रहा तू, शांत रहा। एकदम ऐसे ही भा रहा ना, आराम भा रहा। जब दुई खुराक दवाई ले ले तो आराम हो जाए। नहीं अम्मा, मोर अम्मा, हम तोहरे संगे चलब, तोहे अकेले न जाए देब। चला उठा, जाने। अरे दुल्हन, पगलान हऊ, अकेले हऊ, घरे काम देखा, हमें जाए दे। अरे अम्मा, इतनी भारी तोहार शरीर बा, अगर चटपट गिरे हूँ, सहा हो जाए, तब का होई, केहू न रहे तोहरे लगे, चला। नहीं, नहीं, जिद्दिया जिन तू, कहा था तू काम धंधा देखा, हमें जाए दे। नहीं, अकेले इतना पैसा कौड़ी भेजे निकरबू, तब दवाई लेबू, हम संगे रहब, सही रहे। अरे बहनी, छोड़ा, अब देखी, धीरे से जियरा शांत होई गए बा, धीरे धीरे हम चले आराम होता? हाँ, हाँ, आराम होई गए। अच्छा अम्मा, तब जा दवाइये ले ले। हाँ, हाँ, हम जात हई। हे अम्मा, हाँ? लिया चला हमहू के। का करे तू जाबू दुल्हन? अरे अम्मा, हमरे घबराहट होई तोहे देख के। और अम्मा हो, तनके हम अपन सटर पटर एक मेकअप सामान लेवाइए रहे, उनसे वीडियो कॉलिंग फोन बतियाई सच के। अच्छा, अच्छा, जाए दे, दूसरे टाइम ले लू हो, हम जात हई दवाई। नहीं अम्मा, कहे हैं, कहा है माई के साथे जाओ, मेकअप सामान ले लो, अब हम पड़ोसी मोबाइल फोन करब, धीरे धीरे पैसा और बड़की मोबाइल हो जाए, फोन करब, हम तोहे देखा चाहत है, वीडियो कॉलिंग बतियाई। अरे दुल्हन, ये जवन हम कही उतना ही माना करा। अम्मा, चला तोहरे संगे लेबे, लाल लाल लिपस्टिक लेबे, पूरा ओठ लाल कइके और बड़ा काजर लगाई के उनसे बतियाई, चला। अच्छा शांत रहा, आज हमें जाए दे, हम दवाई ले लेत हई, तू दूसरे टाइम जाओ, हमें जात हई, हम जात। चल अम्मा, जब ना मानत हऊ जा। देखा बूढ़ा अम्मा ना लियाई जात हईन, कहीं इन्हें कौनो दिक्कत न होए डगरी में, भगवान तू रक्षा कीहे। सर सामान ले लिहे, पैसा निकाल लिहे। चलिए बिटिया के फोन लगाई, तनकी बिटिया से बतियाई ले। हेलो। हेलो। हाँ बिटिया। का हो, हमरे तीन फोन करू हा? हमरे तीन मत फोन करा, जब हमार मांग ना पूरी करू, फोन ऐसे कइ दू, हमें तोहसे बतियावे के नाई बा। अरे बिटिया, काहे तू रिसियात हऊ? रिसिया जिन रनिया, सारा सर सामान तोहार मांग पूरी करब। हम आई गई हई, तोहरे घरे के लगे हई, ई कोठी के लगे चलत हई बैठब, तू आवा तुरंत हमसे मिल ला। सही में माई? हाँ, हाँ, आवा। तो जल्दी आओ, हम निकलत ही घरे से। घरे मर मेहमान जुटत हैं, अब भले माई आइ गिल मौके से, चली जल्दी से ले लेही। अब माई के लियाऊ ना जा सकित है, काहे से माई का समधियान बा, पानी हमरे घरे पीबे ना करी, काव करे जाए। भले माई हरे फोन करके बोला लेले से, चली देखी माई का का लेके आइल बाटे। हाँ बिटिया। का माई, किधर हई? बस ए तोहरे ही पहिया पे, कोठिया के लगा हई, पुलिया बैठी हई। अच्छा, जहाँ इंजनवा बाटे हमार? हाँ, हाँ, हाँ। ठीक माई, बस अउते हई। आवा। आ गई माई, गोड़ लागत ही माई तो। खुश रहा रनिया। अरे रनिया, तू उहाँ से रिसियाई के आऊ ना, जान लो कि हम मर गए रनिया। अरे हमार माई। तू आ जाऊ ना, भले रिसिया के आए माई, बाकी तोरे बिना हमार जियरा ना लागत रहा जानू। हाँ रनिया, बिटिया के माया बहुत बड़ी होत है। माई। हाँ। बड़ी सामान ले ली, का ले आई? अरे बिटिया, तोहे बिना गए लहंगा खरीदे, देखत हऊ। लहंगा ले ली हो? हाँ, हम कहे। अरे माई, हमहू साड़ी खरीदे रहे, पर मन का नाई खरीदे रहे। अच्छा, सोचे रहे हमका लहंगा मिल जाए, बाकी दर्द, बिटिया के दर्द मइये बुझे नी। तू समझ गऊ कि हमका लहंगा के जरूरत है। हाँ माई। बिटिया, हाँ। ए माई, देख। रुक, रुक, ई पैसो धरे है। पैसा बाटे? हाँ। अरे माई, माई, बड़की मोबाइल कहिए ले लू हो? अरे रनिया, ले लिहे हम मोबाइल, हम कहे हमार बिटिया तनकी कैसे मिले जुले। अच्छा, हाँ, अच्छा। लहंगा ले आई, तनी देख ले, खोल के माई, देखा। अब्बे खोल के देख ले। हाँ, देखा तोहरे मन का बा। ए माई, तोके तो पता है बा ई कलर हमके कितना निक बा। हाँ। बहुत पसंद बा ई कलर, हम पहिनब ना एकदम रानी मुखर्जी नियर लागब रे। देख, पहिनी देख, लहंगा ऐसे पहिन लेबे। हाँ। ओढ़नी ऐसे ओढ़ लेबे। हाँ, रानी। देख, लागत है निक ना? हाँ, बहुत अपने अच्छा दुल्हा के पहिन के जाब ना, तो भुलाए जइहे कि हमार सढ़ुआइन है, तो मेहरारू। हाँ, रनिया, ये देखा, इम काजू लेता आई है, ये थोड़ के बादाम बाटे, धई दहु आपन खाऊ पीऊ, सबेरे नाश्ता पानी कर लेवा कर। अरे माई, सच में हमरे तो गजा गज भरा बा, बाकी जब तू जौन चीज ये दे देतू ना, हमरे बदे इमृत हो जाता, इमृत। हाँ, हला। जरूर खाबे। ऊपर के ब्लाउजवा। सियाई लेहे रहू, हाँ? हाँ, हाँ। अच्छा, हमार ब्लाउजवा छूटा रहा, वही का नाप दे के सियाई लू। बहुत निक करू माई, सिया पूरा सिलाऊ। ला। दूर रे, दूर। खाए ला नदी गाड़ू, हमार माई इतना दूर से ढोवत ढोवत लेके आई ये है। देखा, पैसा ला गिन ला। अरे जितना माई, पैसा जय हो लक्ष्मी माई, जय हो लक्ष्मी माई। गिन ला। अरे माई, एक, दू, चार, ए माई, तोर पैसा गिनत का ना बनत। हम जानत ही ना, तू जब भी लेबी, एक्स्ट्रा लेबी दू पताई। तब? हाँ, मतलब, दू नोट एक्स्ट्रा लेबू तू। हाँ, हाँ, हाँ। गिने के जरूरत ना आइबे, बस माथे लगाए ला। हाँ, माथे लगाए ला, तू माई, जानत हऊ, जल्दी तोरे घरे, घरे चल। नाही बिटिया, हम घरे का करे जाबे? अच्छा, अच्छा। हमार समधियान हउए, हम तोहसे मिले, हला इम धइल पैसवा। इम धइल अपन गाँव से लेहे जाओ। ऐसे लेके जाब साथे में ना। हाँ। उ कहे तो कहाँ से इतना पैसा लेके आई साथे? ले बिटिया के रख ले। हाँ, हाँ, पकड़, पकड़। रखा थी फिर माई। अब हले, देख, एमन साड़ी बा, तोके मीठा लेता आई है, हले। मिठाई लेके आओ माई। हाँ, हाँ। अरे माई। और देख, हाँ। मोबाइल के चार्जरो आया वही में। अच्छा, अच्छा। करे ए माई, तब तो भौजी से बताई जरूरी बाटे कि देख भौजी, तोसे ज्यादा हमका हमार माई मानत है, जानू, तू तो पनियो ना पूछतू, हमार माई देखा इतना सर सामान लाए से। चुप, भौजी देखे शेर जिन किहे। का भयल? उसे जिन कहू। अन्ना कहब काहे ने, भौजाई बा, कहाई के पड़ी ना कि ओसे हम छिप के आए हैं, ओसे ना बताए हैं। चोरी लाओ। हाँ, हाँ। अरे ओसे बताऊ जिन। न बताई माई, हाँ। कभाव न बताई कि हमार माई हमका चोरी। देखा दो साड़ी बा। हाँ माई, लगत हमरे बूढ़ा बदे लेके आऊ है। एक ठे तू ले लू, एक ठे तोहार बूढ़ा। अच्छा, अच्छा। हाँ, देखा, पैसा तो 2 लाख कहे रहू ना? हाँ माई, हाँ, 2 लाख तो कहे रहे। हाँ, हम 3 लाख लिया है। माई रे। हाँ। पचासन हजार के तो कुछ सामानिये तू लियाई दिलू हमका। तब बिटिया, तू खुश रहबो, जान हमहू खुश है, रुपये पैसा हाथ के मैल हो, फिर आवा जावा करे। ए माई, हाँ? कुल ना ऑर्केस्ट्रा में खूब बोलाए है नचनिहन, खूब लड़की, ऑर्केस्ट्रा वाली खूब निक निक। हाँ। चल तू ना आज रह जाऊ देखू। नाही बिटिया, हम ना जाबे, तू आपन कायदे से मनाए लू, अगर पैसा वैसा कम पड़े फिर बताऊ, फोन कई के हमें बताए दू, अच्छा, अच्छा। हम भेज देबे। ए माई, कुल ओरी दे दे रही, वो हलुवैया का बाकी बा, वो 30,000 मांगे बा। अच्छा। हाँ, वही का देवे के बा, बाकी सबकर दे ले ली। हाँ, हाँ, सब रख ले, रख ले कायदे से, इन पैसो रख ले। हाँ माई, रख लेती, पैसा वो रख लेती कुल बढ़िया से। हाँ। बाकी तू बड़ी मौके से आए के समझ ला कि हमें बचाई लू। हाँ, हाँ। हाँ, नहीं तो ई कुल हम खरीदेला ही ना रहली है। हाँ, हाँ। और का? बिटिया। हाँ माई। आपन शादी के सालगिरह ना, इतने निक से मनाऊ। हाँ, माई, हाँ। हाँ, मोबाइल हम बड़की ले ले आई। अच्छा। जितना जैसे जौन जौन कुल होए कारबार, हाँ, हाँ, हाँ। कुल फोटो भेजू, हम तनकी देखब कायदे से। अच्छा, अच्छा। हाँ। अरे माई, 1 से लेके एकदम Z तक तोके भेजब। हाँ, बिटिया। हाँ, कुल देखी तू, वीडियो बना बना के भेजब। हाँ, हाँ, उहे चाहता ही बा। वीडियो बराबर देखू, हाँ। वही में हम खूब नाचब गाइब, खूब ऑर्केस्ट्रा का फोटो खींच लेबा, वो कुल भेज देबा, और जौन आए रही झांकी वाली, हाँ, हाँ। उन्हनों का फोटो खींच के भेज ठीक है, ठीक है, कुल भेज देउ। जानथू बिटिया, चले के चली, लेकिन समधियान हौ, का जाई? अरे माई, भले तू ना जा तू, हमार जवन है ससुर ना, बहुत बड़ा छिनरा है, हमेशा टुकुर टुकुर तोही के लखिहैं। नाही बिटिया, तोहार ससुर ऐसन है ना, एक तो समधियान हउवे, तोहार सासू बाटी ना पाई, हम कौनो बात ना, अब हम जाब ना। अरे माई, तोके देख के हमार ससुर ऐसे मुंह फुला लेवेले, काहे से तू नीक हऊ ना। हाँ। वो ऐसा ही करिया कब्बर बाटे, मार मुंह बड़े बड़े दांत बाटे, केथो लायक नाई बा। अच्छा। आ ससुर ओका छोड़ के तोका भाव देवे लगिहैं, तो वैसे चुप रहो बिटिया, हले, लेके जो, हरदम तई आऊ बाऊ जिन बोला कर, लेके जो, हाँ, कुल सर सामनवा लिया के ए भाई, ले। तो मोबाइल लेके जो ना, हम अपने मोबाइल से खींच के फोटो गया तोरे हाँ, हाँ, अच्छा, चार्जर दे। ले, चार्जर वो ले ले। हाँ, बिटिया। हाँ, माई। हम जानत हूँ पतोही चोरी चोरी आई है। अच्छा, अच्छा, बड़की भौजी। हाँ। अरे, उ तो एकदम कंगाइन ढेरे, एकदम खाई जाई तोका जानी तो। तो इहा समझे रहो। हाँ। बेटवा के आवे के पहले 10 दिन हाँ, हाँ। पैसा के इंतजाम किहे रहो। अच्छा, मतलब तू हमका उधार कुल देत हऊ, हाँ। देबू? तो जानत हूँ, बेटवा आए हिसाब किताब करे और कुछ काम धंधा करवा सब। अच्छा, अच्छा। हाँ, करे, ओकरे पहले जइए न बेटा, उहे जाने न पतोहिए जाने, बनी बनाई अपन तोहार काम होइ जाए, हमहू अपन चल ना माई, उधार देत हूँ, का से मौके पर काम दे देत हूँ, तोहर देब तो तुहू का जनबू माई, जा, दे देबू, काम निकल गल हमर बस। चल ठीक बा माई, मौके से दे देब तोर, भैया आवे से पहले तोर भेज देब, ठीक चलो, ठीक है, चलो। हाँ। अच्छा, हम चली ना? हाँ, हाँ, तू जो। जो। बूढ़ा मइये त हईन, चला, देब लेब, पता चली इनका, समय बताई। चली जल्दी जल्दी अपन सजी बजी। पैसा निकाल ले, बिटिया के सर सामान दे दे, आई गया, जन पतोह जाने से ना। अब हमार कुल बनी बात बा, अब चली अपन कुछ काम धंधा कर ले। अम्मा! का दुलहिन? का खड़ी होके अचानक सोचत हो, तुहें आराम भा? हाँ, हाँ, हमें यार। दवाइया अम्मा? दवाई ना दुलहिन, एक ठे सुई लगायन है, कहा कि तोहरे कुछ भा ना, चक्कर आइ गया है, सुई लगाई देत है, ताकत आइ जाए, चक्कर उक्कर नहीं आए। अरे अम्मा, बीपी उपी चेक कराए रहो कि हाँ, नहीं? हाँ, कुल कराए रहे दुलहिन, कुल कराए रहे। तब बताओ कि हमरे एकाएक ऐसन होइ गया? हाँ, हाँ। आराम आराम चली गए रहो कि नहीं? हाँ, आराम से। अरे, दो चार खुराक दवाई देहल होइहैं। कहा था सुई लगाएन, कहा तोहरे कुछ भा नाय, कमजोरी बा, उहे ताकत के सुई लगाएन, तो काहे मन तू? झोला छाप डॉक्टर दिखाई दे होबो। अच्छे से आराम ना भवा, बढ़िया जगह जाए चाहत रहा ना। नहीं, नहीं, आराम बा, खूब आराम बा, हाँ। आराम होइ गया? ना, आराम बा। कुछ खाए पिए रहो कि नहीं? का खाब? हे अम्मा, हाँ। चला अच्छा बा, तोहई आराम होइ गया। हमका दे तू 20,000 रुपया, हमहू जाइत अपन ठाट बाट से मेकअप वेकअप लेइत। का कहू? 20,000 रुपये त हमहू जाइत तनिके बाजार उजार कइ आई। देखत हऊ लुथुर फुथुर आन तान साड़ी फाड़ी अच्छे से नाई पहने, जा पर्स लेबे और पूरा मेकअप सामान लेबे, ये गले में कुछ नाई बाटे खरीदबे। 1000, 500 ना, 20,000 रुपया। फालतू जिन बोलो, इतना हमें खर्च ना करे के बा। आज के महंगाई में 20,000 कुछ नाई है। हम हर ले गए, हर उड़े जाए। देखे तो हमार गटइये सुन बा, एमे 10-15 हजार के ही आए। बस, आवाज ना निसकाई चाहे, ई कुल हम फालतू खर्चा ना करे। मैं कुछ काम करे के बा, चलत हऊ अवाट बवाट करे, 20,000 दे, ना एकम मेकअप करे। अच्छा, मैं एक बात ही सुना, अब तक तो राजा लोग हमरे कमात नाई रहन, तब नाई कमात हन, नाई कमात हन, कौनो इच्छा नाई पूर भई, ठीक बा। अब तो मालिक हमरे कमाई हन, भेजत हन, अब तो मालिक सही कहू, मालिक तोहरे कमात गयन। त घर नाई, दुआर नाई, खर्ची नाई आवत, कपड़ा लत्ता, ओढ़ना दोसौना कुछ नाई बे। बस उहे मेकअप कइ लेबू, कुल भर जाए। अरे अम्मा, सब एक चीज, एक ही उमर होत है, कुल चीज शौक होत है, कम से कम अब तो पूर करे दे। का तोहरे यहाँ बुढ़ाई जब तब पूर करब का? ठीक है, हम 20,000 रुपये तोहे न दे पाइब, हम जाब जौन मेकअप लागे तोहे आन देबै। बस। अरे अम्मा, तू ना लियाए पाइबू हमार सामान, खाली हो बिंदी ले आबू, सेंधु टुकली बस होई है, इतने मानना पूर परे। अम्मा, हमें पैसा दे, काहे परेशान करत हू अम्मा? बस ज्यादा हम आवाज ना तोहार सुने चाहत है, हट के जा हमरे लगे से, ना हटत हम ही हट जाई। नहीं अम्मा, मोर अम्मा दे दे कहत है, प्लीज अम्मा। प्लीज न स्लीज, हम प्लीज उलीज ना जाने, हट के जा हमरे लगे से, ना हट, मारब भाई तड़तड़ा के भाग यहाँ से। अच्छा, जात है। वाह भाई वाह, 20,000 रुपया दे दे इन्हें मेकअप बिना। इन्हें कहतन मम्मी जा, जवन 100-50 के मिले लेत आवा। ये मेकअप करी, मेकअप, इनके मेकअपवई के है हम दुनिया में रहब, घर दुआर नाई बे, और कुछ नाई बे, उ कुल बिना ना सोचत हई। बा भाई बा, चला, तो मेकअप खरीदवावत हई। हाली हाली गोबर उठवाई ले, ले जाई, भाई इन्हन के कोयर सोयर ना आवे के बा। चला भैया। अरे। माई गोबर उठावत है। अरे बापा रे। हाँ भैया। बेटवा एक आखर फोन ओन कइके बताएस ना, हे आइ गे। बतावा, हमसे एक आखर ना फोन करत रहा, बतियावत रहा, का जानी का करे मूड में आई चला आवत। हो देखा, अरे बापा रे बापा। का रे बेटवा? माई पालागी। खुश रहा लाल, जिया निके रहा। अरे माई, हम कहे 1.5 साल बीत गे बा। हाँ, हाँ। चली अपने घरे। अरे बा। लेकिन फोनवा कइके लाल, एकौ अखरवा नाई कहा है कि हम माई आवत हई। हम तो सोचत हई भाई बेटवा हमार रहे कुछ दिन। आवा चला कुर्सी उर्सी बैठावा। चला अच्छा चला। चला। थकाई लगे। तोहे खूब कपड़ा उपड़ा कुल लेके आए हई। आवा माई। चला बेटवा। आवा। चला बैठा बैठा बैठ जा। बैठा, आवा तू बैठा। अरे बेटवा। नहीं, तू बैठा। इतनी दूर से आया लाल, तू बैठा, हम तो यही घर ही बैठी है कब से। बैठा, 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 बैठा। हम तो परेशान है, बैठा वही बिना। हम तो यही घर ही है ना, कब से बैठी यही रहे, अब आई गए हैं, तब से तू आई गया। का रे माई रे, हाँ? एक तोर कंप्लेन हो। हाँ, बताओ भैया। ये मलकिनी आई गए। खुश रहा। स्वामी आई गए। खुश रहा, खुश रहा। प्रणाम देवर जी। प्रणाम, प्रणाम भाभी। गोड़ रहा तो रहा है धोवे बड़ा। माई तोर कंप्लेन ही है हो ना? अरे हाँ भैया। तोहरे चरणों में हम रही थे, गोड़ न धोए। मलकिन तनके शांत रहो, माई से कुछ पूछत है। कंप्लेन तोहार ई है, और हमार मेहरारू तोसे पैसा मांगे 20,000 रुपया मेकअप के 8 महीना में, 1 साल में। हाँ भैया, हाँ, हाँ। तो ओके पैसा दुहू ना। हाँ, हाँ, सही बात है, देहे काहे ना। माई? हम कहे भैया कुछ काम धंधा करे के बा, अब मेकअप इन्हें 20,000 दे दे, मेकअप भी ना, इससे अच्छा हम ही जाब 1000-500 लेके आन दे। माई, मान गए माई। ते कितना पैसा केयर करत ही। बहुत प्यार करित हम पैसा से। माई तो हई त हऊ। हाँ। जौन के केयर करत हो, उसे कहे तुरंत कहत, हाँ, हाँ। पैसा भेज दे। लेकिन तू एक एक रुपया के कितना मायने होत है, हाँ। का अर्थ होत है, ओके अच्छी तरीके से बूझत हो। तब भैया, तब सही कहे। माई हो, अब सोचत है ने, हाँ। ई हाथे गोड़े, हाँ। जवन डिसीजन ले आई, जवन हमार सबके उद्देश्य रहा, ओके करी पहले। अच्छा। जवन सोच के आए है। हाँ। ई लगे जा पासबुक लियावा। हाँ। अब फट से जाई निकारी पैसा, समझत हऊ ना? और लगवाई काम, झकझकाए के बन जाए घर और एके हटवाई। का रे बेटवा? हाँ? अब भाई घरे भरे के त पैसा ना जुटाई पाए, और तब से चला आया कमाई के। हाँ। और उतने में तोहार का होए? अब बस थमा रहा, एक आध दाई और जा कमाए उमाए ले, एकरे बाद तब फिर फाना घर दुआर। हे माई, का काहे हमरे सोचिए पानी फेरत हई रे? जवन हमरे अंदर जुनून बना, हम ओके चलब तो करब। 2-3 लाख रुपया हम एक्स्ट्रा लाए हई, और 3 लाख तू दे दे, फट से बखरी तैयार। 6-7 लाख में 3-4 क्वार्टर तो बन ही जाए। सारा पैसा तो हम बिटिया के दे देहे हई, और बिटिया से कहे रहे, बिटिया, बेटा जब आवे 10 दिन पहले हमार पैसा के इंतजाम किहे रहो। इहाँ इन्हने समझावे के मौका ही देहे ना, आई गयन। कवन उपाय करी? इहाँ ई जिद मचाए बा कि अब्बा यही लागे बनवाइब, यही लागे। अब का करी, हमरे समझ में ना आई। अरे माई, का बकत हई रे? हे बेटवा, कहत हई, अब आई है, तनकी 10 दिन आराम करा, खा पिया, तनकी इहूँ के जीव आन मान होइ जाए, एकरे बाद त बताइब। ना माई, ई कुल ना करब, हमें तुरंत लियाओ पासबुक, चला तोरे साथे गाड़ी बैठा के लेके चलत हई। बिसुन का गाड़ी मांग लेत हई। और का ई लगे खे गाड़ियो ले लेई, सेकंड हैंड फैन। जो लइका पासबुक माई जल्दी से लियाओ, लेट जिन कर, ई लागे हमें पूरा कार्यक्रम करे के बा। हम 10 दिन छुट्टी लेके आए, फिर निकल जाब। माई। का कही बेटवा? का सोचत हई रे? यही कुल बनवाई का नया? नहीं बेटवा। हाँ, ये कुर्सी नहीं दिखात घरे में और बाकी कुछ दिखात ना। मेहररुआ माँ जैसे झंड रही वैसे झंड दिखात है। अब सोचत हई घर दुआर बनाए दे, छुटके का अच्छे से बियाह करब। देखत हऊ कितना बड़ा बड़ा बार होई कि नाहीं तो केहू कहूँ लुक्खा बन गए तब। सही कहा। लोफर बनत कितना देरी लागत आज लड़कियन के, समझत हऊ कि ना समझत? एक बात बताई बेटवा। हाँ, बताओ, जल्दी से लियाओ पासबुक, बात जिन बताओ। अरे भैया, का पासबुक लियाई? का भरे? ना हमरे समझ में आवत अब। का केवाईसी वाईसी ना कराए क्या? कुछ ना है बेटवा। अरे तब का? जल्दी से लियाओ, निकाला, चला, अंगूठा लगा भाई, नहीं जानते दिन। अच्छा, बिगड़बा ना, एक बात बताई? का बात बतबे, तोके बिगड़ब, महतारी के बिगड़ब? हम बहुत बड़ी गलती किहे है। का बा, बताओ। तोहार बहिनिया रोवत गावत रही, पैसवा तोके दे आए है। केथा भी तो रोवत रही रे? आपन पाने रही उ इनिवर्सरी। हाँ रे। बिना हमरे परमिशन के रे? हाँ बेटवा, हम तो कहे कि तोहरे आवे के 10 दिन पहिले मांग ले पैसवा, तमन बिना बताए उताए तू चला आया। बप्पा रे बप्पा, करे माई, हम तोके काव समझत रहे, ते काव कहीं नाई रे। अरे राम रे राम, मेहरारू 20,000 मांगे, हमारे एकदम सोच में पड़ गए जान। हाँ, और तै पूरा पैसा, पूरा देने आई? पूरा देने आए बेटवा। हम कहे कि हमार बेटवा हमें 10 दिन पहिले दे दू, तो सब बताया ना। अच्छा, सबसे उधार आई दे, उधार दे आई। हाँ, हाँ, उधार दे। चल, ही लागे, चल बिटिया घर। हाँ बेटवा, चला। फट से चल, चला, उधार दे है, चला तुरंत चला। मलकिन। हाँ। देखत हो तोरे एनिवर्सरी फोटो कितना टाप आई बा। अरे, त ऐसे टाप आइल है, फेशियल करवाए रहे, आ तोहू तो जाके दाढ़ी के जगह दाढ़ी तो बनवेबे कइला, ओए पर मार क्रीम पाउडर मार के चमक गइला, तब निकल आइल वो फटुआ। माई, कैसन माई आई? पालागी माई। बैठे, बैठे, ए, मलकिन, जो पानी लेके आओ। पानी सानी हमने कुछ न पिया, माई फट से। अरे। जीजा, तू शांत रहा, बताओ माई, जल्दी समझ चले भी। का भल माई? अरे बिटिया, हबई बेटवा आई है। अच्छा। दाना पानी ना के है बा, कहत बाटे है कि हम घर दुआर बनवाई, पैसा मांगत रहत, हम कहे बिटिया के दे दे है, तब उहे पैसा बहनी दे दे। अरे माई, तोहू सेठियाइए गल हऊ। अबे तो प्रोग्राम कइके खुदे हम निकल है। 2 महीने बाद देब। कहत है ना कि 2 महीने बाद देब, अबे हम खुदे कर्जा में बाटी। ऐसे कौनो बात ना है बहनी, हम जान लू बेटो पतोह के चोरी देहे रहे, तनकी हमार लाज राखा, तुरंत दे दे, चली। ए जीजा, देखा तू चढ़ावा बढ़ावा जिन, हमें आज की आज अब्बई के अब्बई सेकंडों में सेकंडों पैसा चाहिए। चला ठीक है, उतना का था, जल्दी कर। भैया, तोहू सोचत है कि बहनिया कुआं खोद के रखे बा, अपने पानी ने खींची दे देई, हमरे पैसा वैसा ना आई बा, 1 महीना का टाइम ला। कुछ ना, 1 महीना हमें चाहे पैसा, हम इतना कुछ ना 15 दिन। 15 दिन ना, हमें आज के आज अब्बई चाहे। पेमेंट उतना मिले बा। हाँ, तो कह दे कि 15 दिन ना तो जाए, हम देई ना। चला, 10 दिन हम मान ले, 10 दिन में हम व्यवस्था के तोहार दे। अरे माई, ये कुल करवाइबे? अरे भैया, बहुत जल्दी पैसा दे दे, इहिम भलाई बा। तोहार हमरी के पैसा कहाँ जाए जानत हऊ, हमन सब कितना बड़ बड़कवा आई। अरे, हमें तनकी जरूर। भरम दे दे, इसमें हमार पैसा, हम एक जगह जमीन ले ले, भारी प्लाटिंग। तू ना हमें तुरंत दे, हम फालतू बकवास जिन करा हमरे माई। कहाँ से देई? हमरे ये देखा पैसा सार राम। जीजा देखा, बहुत बुराई हो जाए, फट से हमार पैसा लिया बा। सार राम, 5 दिन के समय दे, ओकरे बाद तोहार पैसा हम एकदम फेंक दे। ए बनोई, अब बहुत तू हद क्रॉस करत है। 5 दिन ना, हम 5 मिनट न रुकब। देखत है? का भैया, हमरे घर में का सोने का हाड़ी गाड़ल बा, निकाल के बहनिया, दे रही? तोरो रिश्ता हमसे खत्म, अब माई के तुम्हें हम बतावत है। का कहता बाबू? बहिनिया के रिश्ता का खत्म करबा, हम खुद फांसी लगा के मर जाब। तोहार भाई रार हो जाए, जाम बिहान। आज हम फांसी लगा के मर जात है। तोरे सबके मन के कह दे, तोहरे मन के कह दे बूढ़ा। अगर हमार मन से तू मर जाए, हम कहाँ जाब? हाथ जोड़त है, दमाद जी, मर जाब, हाथ हो जिन जोड़ा, मर जाब। तो हम सब पैसा ले ले, अपन जान लिए। अगर फांसिया से मत मरिए तो जहर खा लिया। हाँ, वही करा, बन कर, मन के करे। नहीं भैया, मर जाएगा, इनके मर जाएगा। तोहरे सुखी हो जाए, हम राड़ बेवा होके हर बार घूमत, तू सुख रहा। नहीं बहन, ये तो सब ऐसन गलत कदम ना उठा। तो सब यही करवाते हैं, तो का करी? हमें 5 रुपया ना चाहिए, हम जाते हैं। हाथ जोड़त है दमाद जी, नहीं, हमें तो पैसा नहीं, हम फांसी लगा ले। नहीं भैया। हम फांसी लगा ले। नहीं, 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 नहीं। कैसे लगाए ला? हम यही से लगाई। चुप रह, चुप रह, जाते हैं, जाते हैं। बहुत अच्छा स्टाइल खेला है, बहुत अच्छा नाटक कैला है। ये आखिरी स्टेप रहा, नहीं भागबे नहीं करता। भले भाग गए, भले नैहरे के रहे त का से, ऐसे खेल खेला करा, एक से एक जुटा लेवे के। चला। चल, अब तो देहो के ना होए। हाँ, अब का देबे, अब तो कुछ ना देबे। अब बल्कि राखी पे जाइब और लेके आइबे। अगली साल 5 लाख मांगे, लेकिन देही न कौनो। हाँ, तो अगली साल कह दिए कि हम जर के मरब, ऐसे कह दे। हाँ।